गर्दन कटवाए दे, झूठ नाहीं बोलते भैया, अब ना हगब हम। इमरजेंसी रही भैया, बहुत तेज लगी रही, कंट्रोल ही नाहीं होत रहा। तो हमरे खेत दिखान है। अरे भैया, बगले बा त कहाँ जाई हगई? बगले बा त हमरे खेतवे हगबे। अरे ना हगब यार भैया। सही कहे हैं, लाते के देवता बाते से नाहीं मनते। अरे यार भैया, ना हगब यार। अब तू ला। अरे भाई रे, अरे भाई, अरे भाई, अरे भैया, अरे संडास बनवा ली। अरे भैया, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। देखा सरवा की, फिन आइ गया हगई ही, शौचालय बनवावत नाहीं है ने, खाली रोज हमरे खेते में हग हग पाद डालत हैं। ओलिया सरऊ, ओलिया। ए, का रे, तै काहे हमरे रोज सरसैया में हगत है? हाँ? हमरे सरसैया में काहे के रोज तै हगत है? तब कहाँ जाई भैया हगई? और कत्तो जगह नाहीं बा? अरे यार भैया, देखा और कहाँ हगी बताओ, तू ही सोचा। सरसैया थोड़ा आड़ बीड़ रहा त हग लेइत है। तोहने के समझ में नाहीं आवत, सरसों बोउब, गेहूं बोउब, कुछ भी बोउब, हिल के हग देबे, कैसे भरब सींचब हम? तो भर लिया भैया, हगवा थोड़ी रोके। कत्तो ऊँच खाल ना दिखात हो सुन के। अरे यार भैया, देखा, कुछ दिन पहले रोडे प हगत रहे। हाँ। तब सबके प्रॉब्लम होत रहा कि अरे मारा सरवा रोडे प हगत, रोडे प हगत है। हैं? उहाँ गाड़ी चाप दे, हगा ले जाए के गाड़ी धोवे पड़त है, हगा में बुड़ जात है। तो भैया उहाँ से भगाई देत गए रोडे पर से। अब खेते में हगत है, अब उहूँ भगाई देबे त हम कहाँ हगी बतावा? अरे तो हमरे खेतवे में हगबे। अरे यार भैया, कहाँ हगी तो बताओ, तोहरे खेते में ना हगी, दूसरे खेते में ना हगी, उनके गेहूं में ना हगी, न सरसों में हगी, न उनके रहरी में हगी, कहाँ हगी? तो संडास बनवाई ले। का? संडास बनवाई ले, बाथरूम। पैसा कहाँ बा? पैसा कहाँ बा? हाँ। अरे यार, तोहने सान के कुल विपतई बा है। यहाँ प्रधान चाहे तो बाथरूम शौचालय कुल बनवाए दे, नाहीं बनवावत हन तो हम का करी? तो पीछे घरे गड्ढा खोद ले। अरे यार भैया, तोहरे खेतवा में हग देते त का दिक्कत बा यार? अरे काहे का हगबे भाई हमरे खेतवा में? पिछवा हम गड्ढा खोद के हग लेबे त गन्हाए ना हमरे घरवा? काहे गन्हाए? तोप देबा करा माटी डाल के। हम हगब। काहे हगबे? ओइसे हगब। काहे तू हगबे भाई? कहाँ जाई हगे यार? अरे तू दूसरे खेते में हगा, हमरे खेते में मत हगा। नहीं हगब। काहे हगबे? ओइसे हगब। मारब डंडवा के मुँहा टूट गया है। तोहूँ यार भैया कैसा आदमी है, मुँहवा काहे तोड़बा? हगत गाँड़ बा त गाँड़ तोड़ा। पागल सारे नहीं। मारब गड़ियो टूट जाए तहार। अरे यार भाई तू जा यार भैया। आजू के बाद हमरे खेते में मत हगे आया। ठीक बा भाई। और देख ले, तो सरसैया तोड़ के गड़िये में डाल दे। चुप रहा यार, तू सबन गाँव देश के भलाई ना चाहत। देखी न, सरसई में देख ले, तो आज उनके जीना हराम कर दे, जीना हराम। देखा, हमेशा ना हगई आए, जौनी दिन अंडारा भंडारा खाए रहे, तो पेट गड़बड़ रहा, तो वही दिन हगई आए। रोज देखत ही, रोज। अरे ठीक बा यार भैया, हगई में विपत लगाए है यार, तू सबन यहाँ जिन हगा, वहाँ जिन हगा, रोडे पे जिन हगा, सरसई में जिन हगा, आलू में ना हगा, रहरी में ना हगा, कहाँ हगई जाए आदमी बताओ? कहा थी ना, गड़हा खोद ले पीछे। ना हगब, चला। और देखा मत आजू के बाद। हाँ, जा, बात करत है। देखा था, हगा लग गए। आवा सरऊ, काल तो बहुत नेता बनत रहे। हाँ? अरे छठाई में जिन हगई आया है। कहाँ जाई, लंदन हगई? हाँ? घर यहाँ बा त लंदन जाई हगई सरऊ? हाँ, हगब, ऐसे ही हगब। आवा। अरे भाई रे। अरे, कौन है रे? का रे, काल हम समझाए रहे न कि हमरे सरसई मत हगई आए। बोल, चल, निकलता। बताओ, काहे, काहे हमरे सरसई में हगई? अरे यार आनंद भैया, पोखरवा दूर बा ना, पेटवा बहुत तेज घुड़घुड़ात रहा भैया। हमरे कुछ आव न ताव देखान भैया, बैठ गए, अब न बैठब। नाही, काहे के आए बताओ? काल समझाए रहे इतना तोके, काहे के आए? अरे भैया, आज के बाद ना आउब, कहत है ना। नाही तो आउबे फिर ना। गर्दन कटवाए दे, झूठ ना बोलते भैया, अब ना हगब हम। इमरजेंसी रही भैया, बहुत तेज लगी रही, कंट्रोल ही नहीं होत रहा। तो हमरे खेत दिखान है। अरे भैया, बगले बा त कहाँ जाई हगई? बगले बा त हमरे खेतवे हगबे। अरे ना हगब यार भैया। सही कहे हैं, लाते के देवता बाते से नाहीं मनते। अरे यार भैया, ना हगब यार। अब तू ला। अरे भाई रे, आ भाई, आ भाई, अरे भैया, संडास बनवा ली। अरे भाई, आ भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। नहीं भैया, अरे भाई, अरे भाई, ए भैया, दे संडा। तोहार गड़िए मार पूरा। गड़िया हगत ना। चल, आजू दिखाए मत खेत में हमरे। भैया, हम संडास बनवाए लेब। हमें प्रधान नवो देही तबो हम बनवाए लेब, लेकिन खेते कियारी में न हगब, न तो रोडे प हगब भैया, हम यहाँ कान पकड़त है। चल। हमें माफ कर दे। चल जो नहीं।